अरे अरे रचना चिरैया पिया से कहि देतिउ हो, अरे अरे रचना चिरैया पिया से कहि देतिउ हो। पियवा हमका अकेल छोड़ दुनिया से काहे चला गइले हो। पियवा हमका अकेल छोड़ दुनिया से काहे चला गइले हो। ए बूढ़ा टूढ़ा, हई लिया पकड़ा बर्तनवा, जौन ई कुल बर्तनवा घर में पसरा बा, उ तोहार बाप की जौन मर गइन तोहार बुढ़ऊ, वहाँ इहे खोज के मजिहे का? अरे दुलहिन, कुल तो खोज के लइके आ रहन दुलहिन, नाहीं ध्यान परा होई। लाव, लाव दुलहिन, लाव माज देइत है। आइंदा से बैठियो माजे, और घर का सारा बर्तन कुर्तन नाहीं बिटोर के बैठियो ना, तो फिर जान लियो बूढ़ा हमसे बुरा के होई नाहीं। ढकेल देब ई बर्तनवा में तुहैं माज के। तेरे पे खाए के जानत ही, फ्री फंड का, करे के नाहीं जानत ही। हमें मर्दे का कमाई से खात हईन, पदुरात हईन। ओकरे बाद में एक आध दुई काम कह दियो करे के, तो इनके जियरे घबराई जाता बाटे। हाँ, ऐसे बैठी जइहैं, बिना घर के बर्तन कुर्तन बिटुअरे। हम लाई लाई बिटुअर बिटुअर देई, इनके नौकरानी नाहीं होई, नौकरानी होई घर के सारा बर्तन कुर्तन लाई बिटुअर के देई तो ये मजिहैं। नाहीं, नाहीं दुलहिन, तोहरे लोग तो महारानी हो, महारानी, नौकरानी तो हम हुई दुलहिन, गलती होई गा, क्षमा करो। अब से एक एक बर्तनवा हम बीन के बैठब दुलहिन माजे धोए के, कि जौने मारे तोहरे लोग के एको बर्तन नल पे न लावे के पड़े। हम बीन खोज के बैठब, माफ करा दुलहिन। चला, कम से कम बूढ़ा के समझ में तो आवा। समझाए देन बूढ़ा टूढ़ा समझ जायु, नाहीं तोहार हड्डी जौन बा ना बूढ़ होई गा है। एक्के लात के जरूरत बाटे, बस एक्के लात मारा तैसे टूट जाई। हाँ, फिर ना कहू समझाए नाहीं रही। यहाँ देखो बर्तन परा है, वहाँ देखो बर्तन परा है। रहिया मतान, थोड़ा सा बर्तन लेके बैठी बाटी, नाहीं कि ला पूरा बर्तन हेर ले आई लागे बैठी। हाँ, ठू फॉर्मेलिटी करत हिन, फॉर्मेलिटी। कि तो हम पूरा घर का कमाए काज करी था। या बुढ़ऊ टुढ़ऊ, तू गया हमें छोड़ के काहे हमें लेके गया? हमें बूझे तापे कती छोड़ दिया। अरे ई बेटवा पतवा नाहीं, ई दुश्मन से भी बेहतर हइन। ई दिन रात कती ये लोग का पैदा किया रहेन हमरे सब मिलकर कि हमरे बूढ़े पुरनिया होते में हमरे बेटवा पतवा कामे आइहैं। अरे दूसरा गोड़ी नाहीं, कम से कम आपन बेटवा कोखिया के बनावला दवा तो कामे आई, लेकिन वो नाहीं। हे बुढ़ऊ, तू होते तो जीते जी मर जाते हो। लेकिन अब तू हइया ना तो कहाँ से देखबो? हम यही रोज मरी थे बुढ़ऊ, हमें लइके चला गए होते तो नाहीं। का करे के खेले चला गए हो? हे बूढ़ा, बूढ़ा हो, बर्तनवा माज भवा तो हमरे कत्ती चल आओ। हमरा बहुत जोर का अमल सता है। हाँ, हाँ, दुलहिन, अबहीं लइके आइत है। हाली, हाली, हाली माज ले, चाय बनाई के देई। नहीं दुलहिन, आज हमें बहुत मारी। जतन लेट होई जाई तो। हाँ, ला जल्दी से बनाई के दे आई। जब लगावेलु तू लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलु, ह जिला टॉप लागेलु। कमरिया, आहा, कमरिया करेला पालक। ए दुलहिन, दुलहिन, ले चाह पी लिया। एतना बढ़िया रील बनावत हन, मारे से रीलिया कैसी तैसी कइ दीसी बुढ़ंची। अरे बुढ़ंची का, तोर प्रॉब्लम का है? हाँ? का प्रॉब्लम है? अरे दुलहिन, हमार कौनो प्रॉब्लम नहीं बा दुलहिन। चाहवा मांगा रहे ना, तो कहा ला दुलहिन का हाली से दे आई, नहीं तो गुस्साए जाबो, तही नाते हम हाली हाली ले आए दुलहिन के लाव दे दे पी लियो तू। हम नियान है कहत रहे अमल लाग बा, तो ले दुलहिन ये चाहवा लाई। अरे आई हो, अरे मोरा, मोरा दादा। अरे दुलहिन बस कराओ, माफ कर दे दुलहिन, हम अनजाने में बोल दिया, नहीं जानत रहन तू ई कुल पिक्चर बनावत है दुलहिन, माफ कर दे हमें, माफ कर दिया। नुआखा तक के चाय लेके आई, वो चाय लाई तो हमार रीलिया बर्बाद कर दी, जानी कि काहे, काहे बनवाए दिए हम। हाँ, कहूँ फेमस ना हो जा हमार पतोहिया, रीलिया बनाई लिया तब, वही नाते टोके है ना, हम सब समझित है, सब। नाहीं दुलहिन, ऐसा नाहीं बात बा दुलहिन। ऐसा हो मिला दुलहिन, तुमसे गलती नाहीं हुई। ऐसा नाहीं है तो कैसन है? ज्यादा हमें चूतिया बनावे के कोशिश ना करो, समझियो? हाँ, सब समझ में हमरे आवत बात है। अबहीं तो हमार हथवे उठा है, हमरे नजर के सामने से चली जाओ ना तो हमार गोड़वा उठ जाई। तो फिर जान लियो, दहिया में कि एक्को हड्डी बची नाहीं। भागिन जा हमरे नजर के सामने से। ठीक, ठीक बा दुलहिन, जाइत है दुलहिन, जाइत है। तू अपन बनाओ रील, लेकिन दुलहिन चाहवा पी लिहो। हाँ, जा, पी लेब चाहवा। लेकिन अगर चाहवा नाई नीक होई ना, तो जौन थोड़ मोर अभी बाकी है ना, बकुलपुर पार कर देब कुछ देर बाद मिलब तो। हाँ। अरे दुलहिन, अपने जाने अच्छे बनाए ही दुलहिन, पीबू अच्छा लागी दुलहिन, ऐसा नाई है। तुम्हें हमरे हाथे चाय पसंद आवाला, वैसा बनाए ही दुलहिन, पी लिहो, मारे के जरूरत नाई परी दुलहिन, अच्छे बनाए हैं। ठीक है, तो पिए के बाद पता चली ना, ठीक है। ई चश्मा से तो कुछ लौकबे नाई करत। वकरा, वकरा, का करी, कैसे बिचारी, कुछ समझ में नाई आवत है। एकदम धुंधिल लागत है, चश्मा खराब होइ गा है। अरे तो आज का चश्मा हुए, बुढ़ऊ बनवाए दीन ना, तब से लगाइत है। अब ढेर रोज होइ गा, बदुलवइबो नाई करेन, एकर गलसवा लसवा कुलिये एकदम धुंधिल देखात है, नीक से नाई फरियात। का करी, बनाई बीन विचार पाई, मुँह का तरे अकड़ा अकड़ा आई तो वो कत्ती हम मार गारी पाई। कुछ समझ में नाई आवत है, नीक से देखातउ नाई है। का करी रे रमवा? मलकिन, ए मलकिन, सुनत आयो, जाइत हम कामे पे। महू मलकिन जाइत है। ए बनवारी बेटवा, राजू बेटवा आओ। का रे अम्मा, एकदम छोटी बच्ची है का, जौन अकेले घास भूसा चरे चला जाता है? हाँ, इतना उम्र का होइ गई, नाई पता बाटे कि केहू कहूँ जाए तो पीछे से नाई टोके के चाही। अरे भैया, कहाँ पीछे से टोके हैं? हम तोहरा आगवे बैठी हैं, ऐसे तो आखिर जाते हो, ये से गोहराई लिहन। बोलो, का हुआ है? या बाबू, यह कही था ना, ये देखो चौरा बीनी था, कुछ अकड़ा अकड़ा नाई फरियात है, लौकते नाई बाय। काहे से चश्मा में बहुत खुदराईपन आई गा है, एकदम खिचमिच खिचमिच कुल होई गा है, रगड़ पड़ गा है भैया। तब या भैया जानत हो बिना चश्मा के हमार नाई चलत है, एक परगवा हम नाई फान पाइत है। और तोहरे बाबूजी के बनवावल चश्मा तब से लगाइत है, एको दाई एकर शीशवा चेंज नाई भय बाबू। तब लई जाते एका गलसवा बदलवाए देते, और फरमवा इहे रहे देते, अपन लगवाए देते भैया, तो बहुत अच्छा होई जात। हे अम्मा, अबही हमरे पास एक फूटी कौड़ी नाई है, जानियो। अबही जैसे निपकावत आयो तैसे निपकाओ। आज जब हमरे पास होइ जाई रुपया पैसा, तो वही लाके दियो, तो हम शीशा उशा बदलवाई लेबै। लेकिन अबही हमें परेशान ना करो, काहे से हम पहले ही से बहुत परेशान हई। हाँ, हमरे पास रुपया पैसा नाई बाटे। या बनवारी भैया, तोहरे लगा नाई रुपया बाटे, तो या राजू भैया, तू ही ले जाते हमार चश्मा, गलसवा बदलवाई देते, दूसर लगवाई देते, कि तनी नीक से फरियात तब। अब देखो, अकड़ा अकड़ा बिचारी नाई पाइत है, अब मुँह के तरे हुआ अकड़ा अकड़ा परी, तब वो कति चार बात मिली। ई सब भैया बनवाई देते चश्मा, तो बहुत ठीक होइ जात। या, अबे हमारे पास पैसा कौड़ी नाई बाटे, जब होई होई तब बनवाई उनवाई देबै। हाँ। दुसरिया तिसरिया जबे देखो, तबे कुछ ना कुछ घटे रहत है। कहीं कह दो, कह दो, यस कह दो, वस कह दो, एकदम जीव कचवा दिया ये मल्लिया। ये भैया, का तोहरे लोग से हम मांगित है? का करी, जौन नाई चल पावत है, तौने कहित है, जौन बनत है, तौन खाइत है। कुछ नाई तोहरे लोग से हम मांगे जाइत है। दवाइया नाई कह सकित है कि दवाइया बिना नाई चलत है। नाई, हम कुछ नाई चाहे तोहरे लोग से मांगे। तोहरे लोग अच्छे से करो, खाओ, ई में हमें खुशी बा भैया, और हमें कुछ नाई चाही। ठीक बा, कौनो बात नाई है, जब रुपया पैसा होइ जाई तबे बनवाई दिहो, नाई तो जैसे काम चलत है तैसे काम चली, और काव कही। हे जी, अबही तोहरे लोग गए नाई? बस, बस, अभी तुरंते निकलते रहे। ये बहुत अच्छा करे दोनों जने, जौन अबही तक नाई गए हो। हाँ। काहे मलकिन, काहे ऐसन कहत हई? कहूँ जात आत हई का? हाँ हो, जाइत बाटे मार्केट शॉपिंग करे। हमरे भैया के बियाह बाटे, तो ई से दे देता 10-10 हजार रुपया तो, आ जातन लहंगा वहंगा, चूड़ी तरकी, हियन तियन जौन घटा बढ़ा है, कुल खरीद लउतन। दे दे 10,000 रुपया। हाँ, हाँ, झिंकू के बप्पा, हमहू के दे दे 10,000। काहे से 10,000 में पूर पार परी। वसे कम देबो ना, तो नाई चल पाई। दे दे, हमहू के तो बियाहवा में जाए के बाटे, इनके भैया के। आखिर हमरा तो बोलौआ रही, तो ऐसे भगल गंवाए थोड़ी ना जाबे। तो दे दे, हमरे दुनो जनी जाई शॉपिंगिया के आई। अरे मालकिन, 10-10 हजार काहे लेबू? हाँ? नकिया पुछिया कटैबू का हमार जाए के वहाँ बियाहवा में? अरे फलनिया है, मेहररुआ हुआ, देखो, कैसा है बाय। 10 नाई, 20 लियो तोहरे लोग। जाओ, 10,000 के सिर्फ लहंगा में खरीद आओ। ओकरे बाद में जौन मेकअप सेकअप, चूड़ी तरकी, हियन तियन तौन कुल अलगे। और ऊपर से हमरे सब जेवर पात खरीद लाइब जाए का, ठीक है? बस टंच मंच बढ़िया से एकदम स्टैंडर्ड पार्टी बन के चली, जान लिहू। हाँ हो मलकिन, आज के जमाने में 5,000 का लहंगा नाई नीक मिलत, 10,000 के लेबू तो कुछ समझ में आई। हाँ, तो 10,000 रुपया का लहंगा खरीद लिहू बढ़िया सुना देख के। हाँ, अब कि जौने मारे केहू से कम ना लाग जाओ। हमरे सब अबही दीत है 20-20 हजार, 40,000 लाओ लेके अपन शॉपिंग करो बल भर। हे जी, तू तो हमरे मन के मुराद सुन ली है। बहुत अच्छा है जी तू, बहुत अच्छा, बहुत खुशकिस्मत वाली है जौन हम तुम्हें पाए है। हमार हर शौक, हर ख्वाहिश पूरा कर दिया ले जान। लाओ जी, ला पैसा हमें दे दे, जाई हमरे सब निकर जाई मार्केटिंग के। भैया, हम इतनी सुंदर पहिले से हन, और ऊपर से 10,000 का लहंगा पहिरब, तब तो जानो ये परी बन जाब। पर नाहीं है ना, नाहीं है जानो उड़े लगतन, इतनी सुंदर है ना हम। सही में, तोहरे जैसन पति देव पाए के ना धन्य होइ गएन हम। तोहरे जैसन पति हर केहू के मिले, जो इतने अपने मेहरारू के बारे में ख्याल रखत है। सही में बहुत अच्छा है तू। ला बिना देर करे, आ दे दे जल्दी से, हमरे लोग जाई। 40,000 रुपया लेके आ जावा जाई, तो दिना भर तो लगबे करी शॉपिंगिया करत, तो दे दिया हमरे लोग के। ठीक बा, वही देइत है। यह देखो, हम कहिन चश्मा बनवावे के बाटे, तब नाहीं सुनिन, कहत हइन कि तो हमरे रुपये नाहीं बा। आ मेहरारू मांगिन कि 10-10 हजार दे दे, तो कल्ले दना फटाफट 20-20 हजार रुपया निकरत है। यह देखो, महतारी इतना सेवा सत्कार करिस, 9 महीना पालिस, पोसिस अपने पेटे में, ओकरे बाद में गुहे मुतवे में लोटिस। ए लोग के पाल पोस के बड़ा करेन, फिर ए लोग भुलाई गइन महतारी का एहसान, भुलाई गइन महतारी के ममता, भुलाई गइन। मेहरी के मुँह का देख लीन, महतारी के भुलाई गइन। मेहरारू के लिए 20-20 हजार निकरत है, महतारी के लिए एक ठो चश्मा नाहीं बने पावत है। वाह बच्चे वाह, आज के बच्चे हुए ना, तो कहाँ से महतारी के जोरिहैं, कहाँ से? मेहरी के मुँह का देख ली, मेहरी के गुलाम होइ गई। अब महतारी के कहाँ के मेहरी का आगे पूछे जाँचे वाला है, के ख्याल रखे वाला है? ये सोचे रहन बूढ़ पुरनिया होए हमार बच्चे हमार सहारा बनिहैं, लेकिन ये सहारा बनत है। दिन रात खटित है, बाहरे तो खटित है, घर में तो खटित है, इतना काम काज करित है, ऊपर से चार बतियो पाइत है, मरियो गरियो पाइत है। और तो और ई लड़के नाहीं हमार देखे भाले वाले हैं, नाहीं पूछे वाले हैं कि अम्मा ठीक बाटी कि नाहीं। चश्मा कहेन तो ऊ कहत रुपया नाहीं बा, मेहरारू के दाईं रुपया निकल जात है, महतारी के दाईं नाहीं निकलत है। कउनो बात नाहीं है, सबर कइ लीत है, लेकिन हम सबर कइ लेब, लेकिन ऊपर वाला नाहीं सबर करी। जैसन करबो वैसे भरबो, जैसन बोइबो वैसे कटबो। कहा नाहीं बाटे, आज हमरे साथे हुआ था तो बिहान तोहरो लोग के साथे ऐसे हुई। ई तो चक्र हुआ, खेल का चक्र। आज हमरे तो बिहान तोहरे। अच्छा ठीक है मालकिन, हमरे चलित है। ठीक बा जी, जाओ। ए बूढ़ा, चलित बाटा हमरे सब, अपन घर दुआर साफ सफाई कुल देखी रखियो, जानियो। आओ घर छोड़ के कहूँ जाइयो ना, ना घर में कुकुर बिलार हल जाए। ठीक बा दुलहिन, कहूँ नाहीं जाबे घर दुआर छोड़ के। ए बूढ़ा, आखिर सतियार घर में का करबू रही के? तो थोड़ा कमवे कइ लियो, 4 दिन का हमार कपड़ा बिटोरिया रखा हमरे कमरा में, ओका लाई के एरियन में भिगाए के और आराम से ओका साफ करियो। ज्यादा खुमचियो ना कि खुमच दे फाटी जाए, बड़ा महंग महंग कपड़ा बा, तो ओका आराम से धोइयो और ले जाए के फैलाए दियो निक के। ठीक बा दुलहिन, हम धोए के फैलाए देबे, तू चिंता ना करो। लेकिन हे दुलहिन, जब जात है तोहरे लोग तो खाना वाना नाहीं खाबू? खाना वाना नाहीं बनैबू? अरे बूढ़ा, हमरे जाए तो क्या खाई और केका कत्ती बनाई? इसे हमरे सब जाब बाहरे होटले में खाई लेबै। ओकरे बाद में मर्दी मर्दा बाहरे खाई लीहैं। और बच्ची तू तो राती खाना बाटे, मना होई घर में खाई लिहू, ना उपासे बैठियो, का करे का है, नहीं बनाए खाई लिहू, जौन तोहार इच्छा करी। हमरे चलेन शॉपिंग करे। ठीक है दुलहिन, हम उहे बस ये खाई लेबे, कउनो बात नाहीं है, तोरे सब जाओ आराम से शॉपिंग कराओ। ठीक बा बूढ़ा, टाटा बाय बाय। बाय बाय बूढ़ा। ई बेटवा पतोह तो हमें दुई कवर खाना कत्ती तरसाई लेत है। कहत हइन केहू नाई बा त के कत्ती बनाई खाना? का हम मनई नाई हुई? वह बासी कुसी खाए लाए खाई हम। कुकुर बिलार हुई। लेकिन ये लोग के लिए हम कुकुर बिलार से बदतर है। जौन बचत कुचत है, जैसे मनई ले जाए के कुकुरन बिलरियन के डाल दियत है, वैसे ये लोग हमरे लिए डाल दियत है। जब से हमार बुढ़ऊ गइन, तब से हमार जीना हराम होइ गए, हमार जिंदगी नरक होइ गए, नरक। ये लोग हमार बिल्कुल ख्याल नाई रखती। हमार बुढ़ऊ रहिन, हमार बहुत ख्याल रखत रहिन, उनके रहे हमार बहुत कुछ रहा, लेकिन जैसे वह गइन तैसे हमार सर में सुन होइ गए। खुशियाँ तो हमार छिना, ऊपर से ही बेटा पतोह हमार नाई रहि गई। पहिले हमार बुढ़ऊ रहिन, तो ये लोग देख लेत रहिन हमरे बुढ़ऊ के, तो थर थर काँपत रहिन अपने बाबूजी के देखते। लेकिन हमरे लाड प्यार दुलार में हम कबो ऊंचे जबान में अपने बच्चन से बात नाई किहे रहन, कबो हम मारे डांटे नाई रहन। वह लाड प्यार के आज अपन लड़कन बच्चन देखी थी। महतारी कौन कदर है कि महतारी देखे भाले वाला है। बुढ़ऊ चला गइन हमें अकेला छोड़ के। बुढ़ऊ हमेशा से सोचत रहन कि हम तोहरे आगे जाई, लेकिन तू ही हमरे आगे चला गए बुढ़ऊ। हमें नरकवा में छोड़ के, हमें स्वर्गवा में नाई पहुँचाए तू अपने अगवा। बहुत ख्वाहिश रहा कि तोहरे आगे जाई, लेकिन तू ही हमरे आगे चला गए। इतना जोर के पेट ऐंठा था ना, काली रात खाएन नून भरा रहा। ओकरे बाद में है जुनियो बस ये धरा है, तो कहाँ खाई जाई? ई ऐंठ जाई तब खाए बिना। वैसे भी मरे खाई है एक दिन, चाहे आज मरी चाहे बिहान मरी। हो का एक दिन रोज रोज तो मरी त है, ये बेटवा पतोह के साथे रोज रोज मरी त है। ऐसे बढ़िया एक्के दाई जनवा निकाल लिया भगवान हुए, ठीक बा। एक्के दाई आँख मून लियाई, ये लोग के अब साथ नाई गुजारा बाय हमार, नाई गुजारा बाय। दीदी, ए दीदी, ई कहाँ गई बूढ़ा? कह रहे दुआरे पे कि कहूँ डोलियो ना, कहूँ घर में कुकुर बिलार ना हाली जाए। और हम कह रहे हैं कपड़ा लत्ता धोवे के ना, वैसे कुल रैया मतान परा है, बर्तन गिलास कुल हर बाहर परा है। एक्कौ काम ही बुढ़िया नाई कीस, एक्कौ काम। और ऊपर से देखाता नाई। आज वन्हा हम पाए जाब ना तो छोड़ब नाई। कहाँ बाटी आए? वैसे तो बिना बताए कहूँ जाती नाई बुढ़िया, ये अचानक कहाँ चली गए? हाँ? कबो भी हमरे सबके बिना बताए पूछे कहूँ नाई जात रही, और ऐसन कबो नाई रहा कि हमरे सब जौन कही तौन काम बूती ना करे, कपड़ो नाई धोइस, और ओकर अन्ने घरो दुआर नाई साफ सफाई, ऊपर से बहरवा कह रहन बैठी रहू, कहूँ डोलियो ना, ई कहाँ निकल गए? अरे तो कही तो बाय जीजी, आज मिल जइहैं ना तो उनका हम सहमत बिगाड़ दिया बाय। कैसे हाँ घुसकी घर से, ऊपर से हमार कहे नहीं कमवा की ही, जौन हम कहे रहन चार दिन के कपड़ा बिटरिया धरा हमरे कमरवा में, काहे नहीं वका सफाई, काहे नहीं फींच का फैलाई, आज तो बूढ़ा का खैर नाई। अरे छोटकी, तनी वारिया दिया कता। का देखी बड़की जीजी? आ का तू मुँह खोल के खड़ी है? हाँ? का ऐसे देख ली है जौन इतनी चौंक गई हो? भूत प्रेत देख ली हो का? अरे नाई, अब तहूँ चौंक जाबे, जैसे हम चौंकी हैं। तनी देख त वहरिया, भूत परिया से कई बड़का है दृश्य, तनी देख, देख वहरिया, देख। हे जी, ये हुआ हमार घर दुआर संसार, और ये से तहार बा है। हाँ, हमार घर बराबर तहार घर, ये तहार स्वागत है। आओ जी, आओ। ई सब के हुआ है? ई सब हमार महारानी लोग हुए, महारानी बराबर पतोह। ए दुलहिन लोग, देखा ता नौका बुढ़ऊ आए हैं। जाओ आरती थाल लाल ले आओ, आरती आरती उतार ले अपने नौका बुढ़ऊ का। अरे दीदी, जवन हम देखी त तवन तुहू देखा था। अरे उहा त हम देखे ना त का देखाए। हमें त अपने आँखी पे विश्वास नाई हुआ रहा। लेकिन अब हमें एकदम यकीन होई गए कि ई बूढ़ा नौका बुढ़वा लइके आए बाटी। ई त बूढ़ा दूसर बियाह कई के आए बाटी। उहा त जीजी, ई बूढ़ा सठिया ठिया त नाई गई ही, आ? जौन ई उमरिया में मरे मरे अटकी कबर में गोड़ लटका है, और नौका बुढ़वा लइके आई ही, आ? हमें लागत है, मानसिक संतुलन इनका बिगड़ गया है। ए दुलहिन लोग, मानसिक संतुलन हमार नाई, मानसिक संतुलन तोहरे लोग का बिगड़ गया है यही उम्र पे। जौन ना अपने छोट का और ना जौन अपने बड़ा का कदर करते हो, तो मानसिक संतुलन केकर बिगड़ा, हमार की तहार? हम तो जिंदगी भर से अपने बूढ़ा के सेवा सत्कार करते आएन, और यहाँ तक कि पतोह लोग अपना बुढ़ऊ का नाई सेवा करे चाहिए ना, लेकिन हम उनहू का सेवा आज तक करते आएन, लेकिन हम ऊ फल नाई पाएन। हमरे किस्मतिया में इहे रहा, तो इहे सही, कौनो बात नाई है। तो इसे अब तोहरे लोग के हमार सेवा सत्कार ना करे पड़े ना, इसे हम अपन नौका बुढ़वा ले आएन। अब हमार नौका बुढ़वा हमार अच्छे से ध्यान रखी, हमार ख्याल रखी, हमार सेवा सत्कार करी। आखिर जब तोहरे सब दुखे सुखे हमरे नाई बाटियो, तो केहू तो हुए चाही, इसे हम अपन नौका बुढ़वा ले आएन। जा बूढ़ा जा, ई कुल करम करे से पहले ना चुल्लू भर पानी में डूब कर मर जाए चाही। कबर में गोड़ लटका है और बुढ़ऊ लइके आई ना, के कहता तार सेवा सत्कार नाई करा जा? यही लागे मरमरी नाई तोरे धरे बाटे और ना ही खटिया पर यो जन हमें सब सेवा सत्कार करी तार। अबही चला फिरत ही अच्छे से करे खाए लायक है, बनाई दिए लायक है, बर्तन कपड़ा करे लायक हूँ, कुल करे धरे लायक है, तो का तोरे सब कही लागे हमें सब सेवा सत्कार करा जाए? अच्छा दुलहिनिया से बात है, जब आज हम चलित फिरित है, तोहरे लोग नाई देखा सुनत आई, तब बिहान का हम लोट जाब खटिया पे, तो हमें के देखी सुनी, हाँ? हमें विश्वास नाई बाटे कि तोहरे लोग हमरे किनारे आइबो। यही से हम तोहरे लोग से न सेवा सत्कार कराए, और न तोहरे लोग करियो, और न हमरे किनारे आयो। काहे कि हमार बुढ़वा आई गया बा नौका ना, अब वह सब कुछ करी धरी, सब कुछ थामी। हाँ, अब तोहरे सब आपन आपन देखो, हमें देखे के जरूरत नाई बाय। हाँ, हमार बुढ़ऊ नाई रही, हम अकेला पड़ गए रहन, ई सब नौका बुढ़वा ले आए। आई रे राम, अब तो हमरे गाँव में मुँह देखावे लायक नाहीं रहि गइन बूढ़ा, जस तू कांड कइ डारी। ये बताओ बूढ़ा, तोहसे हम कहि के गए रहे ना कि कपड़वा हमार धोई दिहू, तो हमार कपड़वा धोई नाहीं हो गई, नौका बुढ़वा लइके चली आई, काहे ने हमार कपड़वा तो धोई? हे महारानी, जौन हमें नौकरानी समझे के गलती करत रहे ना, अब वो गलती ना करियो। हाँ, नाहीं फिर इज्जत ना मुड़ी के तरे नाहीं रहि जाई तोहरे। आई जान लियो, अबहीं तक हम अकेल रहन, लेकिन अब हम दुकियल होई गए, हमार नौका बुढ़वा आई गए बा। अब देखी तो बात है, तोहरे लोग चाहे रहो चाहे ना रहो, हमें कौनो गता गम नाहीं है। हमार बुढ़वा हमार सहारा बनी, हमार नौका बुढ़वा। ऐसा हमसे बाझे के गलती करियो भर ना। हाँ, तोहार कपड़ा लत्ता तोहरे गाड़ी पे की हम काहे चली धोई? हाँ, तोहरे लोग के हाथ गोड़ जर सुलग गा है का? इहे कुल रहि गा है कि सास तोहरे लोग के माज के दिया तो तोहरे लोग बनैबू, चाउर बिचार के दिया तो तोहरे लोग भात बनैबू, ओकरे बाद में कपड़ा लत्ता फींच के दिया तो तोहरे लोग पहिरबू। एकदम से हमरे बुढ़वा के मरे के बाद हमें नौकर समझ के रख लिए रहे ना। अब नौकर समझे के गलती ना करियो, जाने लिहू। ई ना भुलाओ कि सारा धन दौलत अभी हमरे ही नामे बाटे। हाँ, हमरे हाथ में पैसा नाहीं है, लेकिन नमवा तो कुल हमरे ही बाटे। हाँ? पहिले तो हम मजबूर रहेन, बेचे बिक्री नाहीं जानत रहेन, कुछ नाहीं करे जानत रहेन, लेकिन अब हम मजबूर नाहीं रह गएन। हमार नौका बुढ़वा हमरे साथ बाटे, नाहीं हो जी? हाँ, तब कहा जी, ये प्रभावती, चलो आज हम तो कही था 2 बीघा बेच डारो, हमरे सबके हाथ में रुपया पैसा होइ जाए कुछ। सही कहत हो जी, आखिर खेत बारी, घर दुआर, ओकरे बाद में बाग बगीचा कुल रखे कवन फायदा है, जब अपने संग स्वारथ के नाई बाय, अपने लगे रुपया पैसा है ये नाई है तो। सही कहत हो, चलो आज 2 बीघा बेच दिया जाए, ऐसे जल्दी चले जल्दी खावा जाए, फिर बेचा जाए, फिर खावा जाए, ऐसा बेच बेच हमरे सब खावा जाए और जिया जाए। का करब दूसरे बचाए करती कि हमरे संग स्वारथ कहे कि केहू खम दिया पाए। हाँ, चलो जी, बहुत अच्छा कहो तू, बेच बेच बिकिन बिकिन खावा पिया जाई, मजा करा जाई दोनों परानी। ए बुढ़ऊ, हमें लागत बा ना, ई पतोहू लोग हमरन के आरती वारती ना उतरिये, घर पर भी हमरे चलो अपने कइ लिया जाए। चलो, ये ठाड़ी ना रहो। हाँ, चलो भीतर चलो। हाँ, हाँ, चलो हमार बुढ़िया, चलो। ए बड़की जीजी, ई कुल का होत बाटे? अबहीं तक नौकरानी बन के यहाँ वहाँ काम करत रही, माजत धोवत सैतत रही, घर में खवावत बनावत रही, कपड़ा लत्ता करत रही, हमरे सबके सेवा पानी करत रही। अब का हुआई बड़की जीजी हमरन का? का हुआई? उहे तो हमरो नहीं समझ में आवत है रे छोटकी, कि अब हमरन का का हुआई। या तो बियाह कई के लइके चली आई माई, बुढ़िया बुढ़वा का फंसाए लाई जाए के कान कहाँ से। मांगी में सिंदूर, गला में हार कुल पहिर के चली आई कान कहाँ से दादा, कि हमें डाय बुद्धि दे दिहिस, जौन ई करम कई के चली आई। यतना तो हम सोचबे ना करे रहन अपने जिंदगी में कि बुढ़ंची ऐसो कह सकत ही। हाँ, आज 10-15 साल होइ गया रहा बुढ़वा का मरे, आज तक ऐसन कदम नहीं उठाए रही। ये अचानक ऐसन कैसे कदम उठाए दी? ओहो इतना भारी, दूसर बियाह कई के चली आई लइके, दूसर बियाह। का कहत ही? दूसर बियाह? वो अम्मा? हाँ जी, हमहू का पहले अपने आँखी पर विश्वास नहीं रहा, लेकिन जब हम अपने आप का चिंगोटी काटेन ना, तो सपना नहीं सच निकरा, सच। बूढ़ा सच में नौका बुढ़ऊ लइके आए बाटी, दूसर बियाह कई के आए बाटी, हाँ, दूसर बियाह। अरे मोरे राम हो, इही उमरिया में अम्मा कई को करे का कवन जरूरत रहा? उहे तो जी हमरन के समझ में नाई आवा। जौन आज तक सासू अम्मा हमरे सबके पैर के नीचे धूर बन के बैठी रहत रही, आजकल उड़े कैसे लागी? आखिर के अंधरैया पसवा दे दी जौन इतना बड़ा कदम उठाई नहीं, नौका बुढ़वा ले आई, हाँ? और आखिर ई उमरिया में इन्हें बियाह शादी करे का का जरूरी रहा? का जरूरी, हम नहीं समझ पाई था। ई नाते अम्मा लइके आए बा ना कि उ सोचत रही कि बूढ़ पुरनिया भए लोग हमार सेवा सत्कार नाई करी है, लेकिन हमरे लोग भुलाई गए रहन ना, अम्मा नाई भुलानी बाटी कि ई धन दौलत, घर दुआर, सारा जायदाद अभी अम्मा के नामे है। बाबूजी के मरे के बाद सारा प्रॉपर्टी पे अम्मा का नाव चढ़ गया रहा, तो सब कुछ अम्मा का है, लेकिन हमरे सब भूल गए रहन और उनका सेवा सत्कार नाई करा जात रहा ना, वही नाते वह कुछ सोच के इतना बड़ा फैसला लेलिन, इतना बड़ा कदम उठाए लिहिन, जो नौका बुढ़वा ले आइन जाए का। गलती अम्मा का नाई, गलती हमरे लोग के रहा, जो उनके देखभाल नाई करा जात रहा। ये मलकिन। का हुआ हो जी? ये मलकिन, ऐसा ना हो, अम्मा सारा धन प्रॉपर्टी, सारा जमीन जायदाद, खेत बाड़ी, सब ही बुढ़वा के नावे कइ दिया है। तब तो हमरे सब पोपट होइ जावा जाई, हमन का खिस्सा खतम होइ जावा जाई। ये जानो रोडे पे ना कटोरा लइके भीख मांगा जाई, भीख। का कहे चाहत हो कि अब तोरे अम्मा के सेवा सत्कार करी? करे के परी मलकिन, करे के परी, लेकिन तौधिक, जौधिक अम्मा ई सारा धन प्रॉपर्टी सब कुछ हमरन के नावे नाई कइ देत ही। हमन के अम्मा के बात माने के परी, आ जवन जवन कही तवन तवन करे के परी। नहीं है जानो, हमन के हाथे में ना कटोरा आवत देरी नाई लागी। और ई जौन छत बा ना, हमरे सब बेइज्जत होइ जावा जाई, जान लिहो। हमरे सबके मूड़ी पे वतन नाहीं रहि जाई, अगर अम्मा उ बुढ़वा के नामे सारा धन दौलत कइ देई तब। इसे आजे अम्मा के सेवा पानी में लग जाओ, डट जाओ सभे जने, नहीं सब जने कंगाल होइ जाबो, कंगाल, करोड़पति से कंगालपति होइ जाबो, कंगालपति। नहीं, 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 हम भिखारन नाहीं होए का है, हमें भीख नाहीं मांगे के बाटे। आज से हम सासू अम्मा का खूब, खूब सेवा सत्कार करबे। हाँ, जैसे कि ई घर दुआर, ई धन जायदाद, उ बुढ़वा के नावे ना लिखाए। जब जनिए हमार सेवा सत्कार हुआ था, तो खुद ब खुद उ बुढ़वा के नावे नाहीं लिखिए। हे जीजी। का रे छोटकी? चला, बूढ़ा के सेवा सत्कार में जुट जावा जा सभे जने, ना तो बहुत देर होइ जाई। उ सारा बुढ़वा धन दौलत लइका मचकुल्ला मारी, हमरा सब कटोरा लइका भीख। चला, जुट जावा जाए सेवा सत्कार में, चला। हाँ, चल, चल छोटकी, चल। बूढ़ा के जीव में इतना घिउ बोए दिया जाए ना कि बूढ़ा घिउ नहीं, जीव निकाल के दिया लगी। चल, चला, सेवा सत्कार में जुट जावा जाए। हाँ, नहीं तो सारा बुढ़वा के नावे लिख दी है। चल। या मालकिन, तोहरे ऊपर हरवा कितना सुंदर लागत है। हाँ, बहुत अच्छा लागत है। एकर रुआ जे पहिर के रखियो, निकारियो ना गटई से। अरे है जी, हम तहार तोहफा निकाल सकी था भला? नाही, बिल्कुल नाही। हाँ, अब हमार आप पति होई गए, अब जौन हमें तोहफा देबो, तौन हमार होई गए। आपो हमार हो, आपका तोहफो हमार है, तो हम काहे का निकालब गटई से? इतना दिन के बाद तो हमार शौक जानो पूर भा है। जब से हमार बुढ़ऊ गइन, तब से तो जैसे हमार कुछ शौकवे छीन गए, और तो शौक हमारी बेटवा पतुआ छीन लिहिन। कब कौनो चीज पहिरे के ओढ़े के नाई दिहिन। पहिले तो जैसे लागत रहा कि हमार कौनो दुनियावे नाई रहि गा है, कौनो हमार शौकवे नाई है, कौनो खुशिये नाई बाटे। हाँ, लेकिन अभी तोहरे बुढ़ऊ आए से बहुत कुछ बदल गए, बहुत कुछ। सही कहो सासू अम्मा, बहुत सही। बुढ़ऊ के आए से ना बहुत कुछ बदल गया है। देखा हमरा सब बदल गया है। अरे दुलहिन लोग, चाय पानी? हाँ सासू अम्मा, मने जिंदगी भर अब तू ही कई के हमरे लोग के देबू, तो हमरे सब खाब। अभी हमरे सब कई के दियो, आ तू आराम से खाबू। हाँ, तहारी करे के टाइम खत्म होई गया, अब तुम्हें आराम करे के जरूरत है, काम नहीं। अब हमरे सब करब काम, आ तू करबू आराम। हाँ, हाँ, सासू अम्मा, देखा तोहरे खातिर हम गरमा गरम पकौड़ी छान के लेके आन हुआ चटनी के साथ। लियो, दोनों जने बैठ के खा लियो आराम से। हाँ अम्मा, तोर चश्मा खराब होइ गया रहा ना, हमका नया ऑर्डर दे दिया हम बने का, अभी हम परसों भर में बन के चला आई। अम्मा, हाँ, कौनो चीज का भी जरूरत पड़े ना, हाँ, बेहिचक बताई दिया करो, हमरे सब तुरंते कह दिया जाई। उ का है ना कि हमरे सबका मतिया मर गए रहा, जौन अपने महतारी बात नहीं सुना जाता है। हाँ, महतारी से बढ़ के दुनिया में और के बात है? हाँ, जौन हमरे सब इतना तुम्हें देखभाल नहीं करा जाता है, हम सबसे बहुत बड़ी गलती हुआ रहा। अम्मा, तो हमें लोग के माफी चाहित है। और ओकर बाद में अपन जौन घटे बढ़े तौन बताई दिया करो, हम तुरंते लाई के दिया बा तुम्हें। हाँ सासू अम्मा, हलो पियो एक कप चाहवा, नहीं तो ठंडा ही जाई। ए छोटकी दे पकौड़िया खाए चाहो सथवा। हाँ, हाँ, ठीक है दीदी, देइत है। ए मालकिन, देखियो धन के कमाल। हाँ जी, हमहू सोचित है कि अचानक कैसे कैसे सब बदल गए। ई सब रुपया खियाला हुआ है, सब अच्छे अच्छे के बदल दिया है। जान गए ना कि सारा धन दौलत प्रॉपर्टी सब तोहरे नामे बाटे, तो कहूँ हमरे नामे ना कह दियो, वही नाते ये लोग बदल गए हैं। बस अब देखा करो कि ये लोग अब तोहरे इशारा पे कैसे नाचत हैं। उहे ता जी, हम अपने सपना में ना सोचे रहन कि हमार बेटवा पतोह कबो, कबो जिंदगी में बदली है। ई तो कुछ चमत्कार होइगा, चमत्कार। हे जी, चौराहा पे जात हो त सास ससुर कती हमरे फल फ्रूट आ जूस रोज डेली ला आया करो, काहे कि ये लोग के सेहत बहुत बिगड़ गया है। हाँ, तो चाहे तो फल फ्रूट खइहे, जूस वूस पीहे तो मोटाए जइहे दोनों जने। ठीक बा, तो ले आयो। ठीक बाटे हो, अबही हम जाई ले आई था। ए झिंकू बापा, सिर्फ फल फ्रूट से काम नाई चली, जवन कुछ हुआ तो काजू, बादाम, किशमिश, मुनक्का कुल ले आओ जाई के। उ का है ना कि जब खानगी करिहे दोनों जने अच्छे से, तो अच्छे से मोटाए जइहे। हमार सासू अम्मा के देखो के झुराए काटा होई गई, तो यही से ना, रोज एक गिलास दूध में काजू बादाम पीस के और रोज दियाबे खाए के ना, आ मुनक्का उनक्का भिया भिया दिया सुबेरे, किशमिशिया भिया के दियाबे, तो और मोट होई जइहे, तंदुरुस्त होई जइहे, तबियत नहीं इनके खराब होई। इनके सेहत के बारे में एकदम सख्त देखभाल करे के हमरे सबके। तो यही से जाके काजुओ बादाम कुल ले आओ, ठीक है, भुलाओ ना। ठीक है, हम मालकिन, अभी हम जाए थे कुल लेके आए थे। चल ले छोटका, चल ले आवा जाए कुल हाली हाली, जौन कुछ घटा बढ़ा है, चल। हाँ, चलो भैया। ए सासू अम्मा, का खाबो आज खाना में, का बनाई दियाई? ए दुलहिन, जौन तोहरे बुढ़ऊ का खाए के मर्जी हुए, तौन बनाए डारो। पूछ ले अपने बुढ़ऊ से का खाए चाहत हिन, काहे से वो घर में नया है, तो हम चाही तो उन्हीं मनपसंद के खाना पानी बना। का खाबो बुढ़ऊ? ए दुलहिन, जाओ, दाल भरी पूड़ी, पुलाव, पनीर का सब्जी, आलू गोभी का सब्जी, और जौन तोहार और अच्छा कहा, तौन कुल बनाए डारो, जौन जौन आवत होए, तौन कुल बनाए डारो। आज हम बरहा व्यंजन खाब, बरहा व्यंजन। अरे मोरे राम हो, केतना दिन से ई भुखान रहा जौन एतना एतना आइटम जनाइ दिहिस कि हमार दिमाग खराब होइ जाए, होइ गा खड़े खड़े। अरे मोरे माई हो, बनावत बनावत हम कचाई जाब, लेकिन अब का करी, बनावे तो परबे करी भाई, नाहीं पता लागी धन दौलत सारा ई नामे लिख दी, बुढ़िया तो हमरा सब भीख मांगे लायक होइ जाब। इसे जल्दी की धन दौलत हमरन के नाई हुआ था, ई फॉर्मेलिटी पूरा करे के परी, करे के परी पूरा। चल ले छोटकी चल, 12 व्यंजन पकवान में भिड़ जावा जा, चल। वही तो कुछ नाहीं है, बस देखा करो बूढ़ा कि आगे आगे हुअत है का। या बूढ़ा, कुछ गनवा नवा सुनउतिउ, कान का है उबत बाई जी आवा। अरे नाहीं बूढ़ा, हमरे गाना वाना नाहीं आवत है। हम बहुत जमाना होइगा गाना ना छोड़े बड़े, अब गाना ना बस का नाहीं बा। अरे हमरे लिए इतना तो कही सकत हो, सुनाई दियो। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे। हम तो कहीं राजा हमके बोलावे, हम तो कहीं राजा हमके बोलावे। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग। अरे बुढ़ऊ, हमार सांस फूले लाग बुढ़ऊ। ओ, अरे हमारा राम हो। का की बूढ़ा, तोहार सांस फूले लाग? अरे राम हो, अब का करी? अब तो तुम्हें सांस का जरूरत पड़ जाई। हम तुम्हें ससवे देख परी लागत बाटे। बूढ़ा के हमरे राती के बहुत प्यास लागत है, इस लान के गोरवारी पानी रख दे कि उनके उठे के जरूरत ना पड़े, मुड़वारी पहिए पी ली है। अरे मोरे मैया रे राम हर राम, लागत बा गलत वक्त पे आइ गएन का? ई त बूढ़ा बुढ़ऊ प्यार करत हइन। अरे मोरे माई हो, कहूँ देख लिया हमई, तो कहिया पतोहिया कुल देख लिहिस। अरे रे मामा, हाओ, जाओ दादा। छी, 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 ई उमरिया में कुल करत शरम नाहीं लागत है दूनो जने का। जब बियाह करत शरम नाहीं लाग, तो ई कुल करत कैसे शरम लाग जाई राम हो? मना कहत भाग जाई यहाँ से, ला पानी धरी हाली से भागी। बड़की जीजी, गिलसवा भुलाई आए रही। अरे तहूँ आई गा रे छोटकी। अरे राम रे राम, जब बूढ़ पुरनिया में ई हाल है, तो जवानी में का हाल रहा होई दूनो जनन का। अरे दादा, ई कुल देखे से पहिले हमार अखिया काहे नाहीं फूटी गई? अखिया फोरे बाद में, जल्दी से गिलासवा रख, और ऐसे नौ दुई ग्यारह होई जावा जाए दादा, वही जहन्नुम में जाए बूढ़ा बुढ़ऊ, ई हमरे सबके धन प्रॉपर्टी होई जाए, ओकरे बाद में ये लोग के लात मार दिया जाए, लात। अपन ही जइहे झोपड़ी के तरे, करिहे दूनो जने प्यार। हाँ, दे दे हाली से, चल भाग, चल भाग, चल हाली से। हाँ, चलो जीजी, चलो। अरे राम हो, ऐसन सीन देख लिया कि रात भर हमरे नींद ना आई। अब होइगा, होइगा बुढ़ऊ, ठीक बाटेन हम। भगवान का लाख लाख शुक्र है कि हाली से फूंक दइ दिहन, नहीं तो का से का होई जात। अरे राम हो, अम्मा हमरन के बलाई हो? हाँ भैया लोग, बहुत इंपॉर्टेंट काम रहा, ई नाते बलाए रहन तोहरे लोग के। तनी सुन लेबो तो ठीक रही तोहरे लोग के लिए। हाँ, नहीं कहबो कि अम्मा बताई नाहीं पहिले, और इतना बड़ा फैसला ले लिहू, इतना बड़ा कदम उठाए दिहू। जैसे कालू बियाह कइलू बताए नहीं, ऐसे ही नाते सोची था कि अब की बताए दे जौन करी थे तवन। का करे जाती हो अम्मा? ऐसन कौन कदम उठावे जाता है? हाँ? ए बाबू, जैसा कि हमरे दुखे सुखे तो हमरे केहू रहा नाई, तही से हम बहुत मजबूरन हम इनसे बियाह करे के पड़ा, हमें नौका बुढ़वा लावे के पड़ा। तो हम चाहित है, जब हमार ये नहीं कुल देखत करत हैं, नहीं सब कुछ हमार हुंडी भार संभारे हैं, हमें जिंदगी का ठिकाना नहीं से बात है, नहीं हमार सेवा सत्कार करिए बूढ़ पुरनिया होए बात, नहीं हमें मनिए जनिए, तोहरे लोग तो जौन करत हो तौन फॉर्मेलिटी करत हो। यही से हम सोचित है ना कि सारा धन दौलत जौन बाटे, जितना प्रॉपर्टी है, सब कुछ हम अपने बुढ़वा के नावे कइ देई। काहे से हम मर जाब ना, तो तोहरे लोग के ऊपर नामे चढ़ जाई, लेकिन हमरे बुढ़वा के नामे रही ना, तो कौनो बात नाहीं रही। हमरे बुढ़वा के नामे रही, तो हमरे बुढ़वे के रही। बाई चांस हमें कुछ हुआ था, तो हमार बुढ़वा तो ई धन दौलत के हकदार रही, नहीं तोहरे लोग ओकर धक्का मार के घर से निकाल दिया बाऊ। अरे अम्मा, ई ते काउ कहत है? 4 दिन का ही आया बुढ़वा और एकरे नामे सारा धन दौलत प्रॉपर्टी करे जात है। तोर दिमाग तो नाहीं खराब होइ गया है? हाँ? तोरे आगे औलाद बाटिन, तोर बेटवा पतवा है, और ते उनके सबके होते हुए ते बुढ़वा के नामे सारा धन दौलत करे जात है। और का करे तोहरे लोग के साथे? तोहरे लोग के साथे ऐसा ही करे के चाही। जब अपने महतारी के बारे में नहीं सोची, तो दुनिया के बारे में का सोची? बहिनी। नंदरानी, जौन महतारी पाल पोस के इतना बड़ा करिस, गुह मूत में सूतिस, तोहरे लोग का लाड प्यार करिस, कबो एठू आँच नाहीं आवे दिहिस, हमेशा तोहरे सबके सेवा पानी में अपन खूबसूरती नाहीं देखिस, इतना तोहरे लोग के पीछे मरिस मिटिस, एक माँ के ममता तोहरे लोग का जानो? तोहरे लोग अपने महतारी के जब कदर नाहीं करो, तो जीते जी नाहीं कदर करो, तो और का करे तोहरे लोग? बाबूजी के ना रहे के बाद ही महतारी के हमरे तोहरे सब बहुत तरपासे हो, बहुत। इतना इतना अत्याचार ई बेटवा पतोह हमरे महतारी के ऊपर की ना, हमार महतारी सब हमसे बतावत रही, सब रोए रोए के, रोज हमार महतारी मरत रही, तोहरे सब रोज हमरे महतारी के मारत रहे हो। यही से हम अपने अम्मा के सलाह दिहन कि अम्मा, यह कदम उठाओ, ओकरे बाद में ये लोग थौरी खोई चाहिए। आखिर उहे भय। धन के आड़ में तोहरे सब रास्ता पे आई गयो। आखिर महतारी के ममता का चाहत रहा? तोहरे लोग से और कुछ नहीं चाहत रहा, सिर्फ प्यारे मोहब्बत चाहत रहा, लेकिन उहो तोहरे लोग नहीं दे पायो। तो तोहरे लोग का दे सकत है? ई से जौन हमार महतारी किहिस बहुत अच्छा करिस, और तोहरे लोग के साथे इहे होए के चाही। यही से सब कुछ सोच समझ के हम सारा धन दौलत, सारा प्रॉपर्टी अपने हम नौका बुढ़ऊ के नामे लिखित है। हे अम्मा, ऐसा ना कर अम्मा, हमरे सब बर्बाद होइ जा, रास्ता पाए जा, हमारे लड़के बच्चे सब भिखार होइ जाइए। अम्मा, ऐसा ना करा अम्मा, आज से हमरे सब कबो शिकायत के मौका नहीं दिया जाई। हमेशा तोहार सेवा सत्कार करा जाई अम्मा, हमेशा सलाखों पे बैठाए रहा जाई अम्मा, ऐसा ना करो, ना करो अम्मा, हमरे सब रास्ता पे आई जावा जाई, हाथ जोड़ी ता, जौन गलती भई माफ करो अम्मा, गलती समझ के ई बच्चन के माफ करो। अब ई बच्चे गलती नाई करिहैं, नाई करिहैं अम्मा। आज से हम अपने महतारी से भी बढ़ के तुहे मानब सासू अम्मा, हमें माफ कर दिया। अम्मा, इन्हन गलती करते गई, करते गई, इन्हन के साथ हमरे सब देते चला गए। तोहर बच्चा होते भी तोका नाई समझन, हमें माफ कर दे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती भा, माफ कर दे। आइंदा ऐसन कबो गलती नाई होई। ते चाहे तो धन दौलत लिख दे इनके नामे, कोनो बात नाई है, लेकिन अम्मा, हो सके तो हमरे लोग के माफ कर दे, माफ कर दे। अम्मा, हमरे लोग के एक चांस दे दियो, दे दियो अम्मा, फिर गलती नाई होई ऐसा। माफी चाहित है अम्मा, माफ कर दियो, माफ कर दियो हमरे लोग के। ठीक बा, जब हमार बाल बच्चे हमसे माफी मांगत ही, तो सिर्फ एक चांस, ओकरे बाद में कबो हम चांस ना देब तोहरे लोग के। फिर तू जाना, तोहरे लोग के काम जानी। ओकरे बाद में हम सब कुछ हम अपने बुढ़ऊ के नामे लिख दिया।